रुक जा तो हम, अरे, मोबाइल फूटी हमार ना, मोबाइल फूटी तो सही हो जाऊ। अरे, अरे, अरे। छोड़ रे। हम मार करे बा। कैसन तो हम मार कैले रे, वहाँ जाते मन तो। घरे बिना मार करत हउवे। घरे बिना मार। बाप रे बाप, वही कुछ बना ना, न एक पिलर, न नक्शा, कुछ ना बना, तब से तोहरे सबके झगड़ा चालू हो गया, हाँ? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। सान होइ गया, जब आवा तब देखा चूते रहत है सारे के। ए दैया, कुछ पैसा हव जवन चलते नैया डलवाई देब अगले दाईं से। एके बनवाई, फोन लगाई मिस्त्रियो, देखी खाली है। हेलो, हाँ मिस्त्री जयराम। हाँ ठीक है। ई कहत रहे मिस्त्री तनी अउता घरवा, तनी नक्शा बनाई देता, तनका घर बनवावे के रहा। कर रहे हो या सच बोल रहे हो? हाँ, हाँ, दुअरवा ही। हाँ, उ अउता नक्शा बनाई देता, नैया दैया पड़वाई देई, तो ओकरे बाद जाइत फिर पैसा वैसा कमाइत, आइत, छत उत उठवाइत और ढलवाइत। हाँ, घर ही है, कामे पे चला गया है। आवा, खाली बस 10 मिनट लागे, बहुत ज्यादा, आइ के देख के चला जा। आवत है? हाँ, हाँ, चला आवा। चला ठीक है, रखत है, आवा, लेकिन जल्दिए आवा जाना, हमहू जाए के तई बजारे उजारे, फट से आवा। चला ठीक है, रखत है, आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। कब से मिस्त्रीवा के फोन लगाए, अबहीं तक आए नहीं, पता नहीं कहाँ है। का हो, फोन लगा रहा का? अरे हाँ मिस्त्री जयराम, बैठा। जयराम, जयराम। बैठा तनी। बतावा। ई कहत रहे ना, यही सोचत है, यही मड़इये उड़इये यार, बड़ा परेशान होइ गई छावत छावत, यही सोचत है, नैया दैया डलवाई देई, फिर पैसा वैसा होए तो आज पूरा बनवाई देबे, तो यही तनी नक्शा उक्शा बताई देता, वही हिसाब से। एने बनवाइबा? हाँ, यही बनवावे के रहा। तोहार जमीनिया तो यार कम जनात है। कै रूम बैठवाइबा? चार ठे रूम चाहे, और का कही जात है, एक ठे किचन और एक ठे हॉल तनी बड़ा रहा है, वही हिसाब से बनवावा। जात ही बोलाए आओ भाई, वो सब तो नटैले खाए के सुती रही हो, नहीं सबके का करे के, जिम्मेदारी था मार हो गई ना। सरवा का चुअत रहे मड़ई राजू, हम एक छावा कुल करा और खाए लइहें, सुतिहें न, एक काम न धंधा। मेहरारू होबे करत है भाई, उहे खाली। आवा रे, सुनात ना हो बहिन। बुला, बुला, दन से बुला। तब तक तू नक्शवा बनाई दे, यही बनाई दे, वो मड़ैया उड़ैया हट जाए। हाँ, हाँ, देखा। हाँ। एक ठे यहाँ पिलर हो जात है। हाँ। तो यहाँ साइड में है, ठीक है? हाँ। ए, यहाँ है, ठीक है? हाँ। एक पिलर यहाँ बने। एक टाई बीम यहाँ तहारा है। फिर एक पिलर यहाँ रहे। फिर एक टाई बीम तहारा है। एक यहाँ पिलर रहे, आप तहार जान का होए? मतलब एक, दुइ, तीन, चार, चारों कोने पिलर होइ गए, ते रूम, अब रूम, तोहार हाँ। देखा इहिन से, बच्ची हट। देखा, आधे में तो तहार इतना बड़ा एक किचन होइ जाए। हाँ, ई किचन होइ गई, मान ले। ई तहार के उसारा होइ जाए। अब ऐसे ना दू ठे, एक ही रूम होइ जाए, एक ही रूम होइ जाए। तोरे घरे में देखा, इतना जमीनी में दू ठे रूम बैठा था, एक उसारा बैठा था, एक किचन बैठा था। अब का कहा था, बोला? ए, समझ ले, जब हम मुँह बनाई का खड़ी हो, तू सब तो तोह से सबसे और परेशान होइ गए। एरिया आके समझ ले, बाद में जिन कहा जाए कि हमें हाउ रूम चाहे, हे ही चाहे, समझ ले यहाँ। अब ये बतावत हन कि दुइये रूम और एक, मतलब का बताया, हॉल और किचन और हॉल किचन है। हाँ, मतलब हॉल किचन एक में टच हो जाए और ई ई किचन है, ई हॉल है, ई दू ठे तार रूम है। तो हमें आगे वाला रूम चाहे जब बन जाए तो। ए, तोहे बतावा, आके बतावा, ठीक है ना? त ई रूमवा थोड़का से लंबा रहे जाना। हाँ? ई रूमवा तनका से लंबा रहे, थोड़का छोट रहे। तो हमें ई चाहे। नाही, पहिले हम बोले, पहिले हमें चाहिए आऊ है। काहे खड़ी रहो, पहिले ना बोलू है। अरे, तो हमने तीन मिला है, तो हमने बड़ा चाहे ना, तू सब दुई जना, तो सब छोट चाहे। दू जना से का मतलब है? हमरा ना होई तीन मिला। अरे, तो जब होई तो देखा जाए। ना होई रहा तो देखा, हमें यही देखा, चाहिए। ई आए 14 बाई 15 के, ई आए करीबन 14 बाई 14 के। एक फीट छोट है ना, तो नाही, हमें उहे चाहिए, 1 फीट छोट चाहे 1 फीट बड़ा हो, हमें उहे चाहिए। नाही, तो हमें यही चाहे ना। अच्छे, एरिया के पुरुआ हवा चाहत का तो है? एरिया बहुत तेज हवा लागे। मतलब एहर दूसरे के जमीन हो तो एहर ना लेबू, एहर लेबू। तो तू बड़ी हो, नाई संतोष कह देत हो, उही के ले लेवे दे ना, का दिक्कत हो? अरे जाए दे बिट्टी, जाए हम बड़ी है तो हमें बड़ा चाहे ना रूमवा। अरे जाए दे, तू छोट हउए, एक ए, फीट वाली बात हो। तोहरे में बताई देते, हम दो खिड़की लगवा दे बड़ा बड़ा ना। दो ठे लगवा, चाहे चार ठे लगवा, हमें उहे रूम चाहे तो बस उहे रूम चाहे। ए भगवान, का मिस्त्री राजू, बराबर कइ देना। यार, बैठते ही ना हो रूम, हम का करी? छिनार 14 बाई 15 का आवत है, 14 बाई 14 का आवत हो, तो हम का करी बतावा? नहीं, पूरा सिस्टम ही तहार गड़बड़ाइ जाए। 1 फीट में ना, दूना बराबर कइ देबे भाई, जिंदगी भर के लिए के झगड़ा ले यार, जाने। मान जा बेटी, मान जा, छोट है, हम ना मनबा, हमें यही चाहिए। तही मान जा बड़की, मान जा बेचारी, जाए दे। तोहई सबसे ना हम तो पगलाइ गए, कैसे कहे पिलर कम से कम ढलाई जाए, तोहार सबके झंझट है एक अक्खे। ई रूमवा तोहई दुनो जने के इहे पसंद हो, एम्मा ना सही हो, एम्मा का दिक्कत ये है? पता नहीं का दिक्कत, हम बस हमें ये चाहिए, बस ये चाहिए। ए भाई देखा, जो रहा साफ साफ बताइ दे, ओकरे बाद आपन समझा जा जाना। जाए दे तब ई रूम ले ले, ओकर बाद है एक हाल और आधा किचन में हमार रहे, एक रूम हमार रहे। कैसन तहार है? मेरे में सबका रहे, तहार का रहे? अलगे अलगे ले ले, फिर में नहीं, तो बनवावत है एक ही में, तो हम दिमाग को हमार पगलावा जिन, नहीं तो वहाँ एक आध झापड़ दे देब हम तुरंत। नहीं देखा भाई, मार ओर जिन करत जाए, 1 फीट वाली बात। मारा ही ना यार। अच्छा पहले ई सोचा पहले कि रूमवा बना तो थोड़ा से 1 फीट छोट बड़ा से का हो जाता, दिक्कत का होता? जा बेटी जा, जा ले जा, का आफत पड़ी है? मिस्त्री तू शांत रह, बीचे मत बोला। अरे भाई, कटुआ मेहरारू है। अबहीं नहीं पड़ा नहीं, तब तक तू हलोर ले, हलोर ले। बताओ तो बुद्धि। जेठाऊ था, जेठाऊ मत ना लम्बो है, समझल लगे जी ना वक्त। तो वही के नाते कहा थे। का कहा था वही नाते? एक मिनट, मोटकी छिनार हो गई, वो हमेशा झगड़ा करे रहे, दू जने एक में हो तो तोहू सब आवा हमरे ऊपर चढ़ जा। अलगाई देना इतना तो भार बुझाता था। अब भाई काल है, उ मारे से हम, यही के नाते, गुस्सा के नाते कम से कम ओकर हिस्सा छोड़ के हम कहे तू दू जने बिना तो शांति से बनवाई दे, लेकिन तू समझावा ना, हम कह दे, हमें चाहे बस उधर चाहे। तू गुड़िया कैसे साइकिल चलावत है यार सुत्ते में? भाई, तोहू मजाक जिन करा, मूड खराब करत है, इन्हन त मूड खराब करी ले हैं, तोहू आइके मूड खराब करत है। नहीं यार, सही में देखे थे, ऐसे, ऐसे मारत रही हमको। ओकर कल हियाँ का कही जात है, लेके रहे हॉस्पिटल में, बहुत पेट झरत रहा ओकर, गाड़ बहात है, जाना। आप फालतू काम जिन करा, समझा? जौन अरे करे, राम, करा। तू से ले, तू का हन मार झगड़ा कट मारिए, लिया हंसुआ ले गटइये काट ले जा। हमने फालतू बोला था, कुकुर के चाल एक चीज बता दे, मिस्त्री, कायदे से बोला करा। यहाँ के हंसुआ फसुआ ना देखावे आई हो, तो कायदे से बोला। मतलब तू झगड़ा लगावे आई है। अरे यार, 1 फीट का तोहे बतावे के चाहे, अब कहा थे बराबर करवाए देखा, हमसे चिल्ला जिन। तोहार का करबे रे? मिस्त्री सब भाग, भाग जा यहाँ से, मार दे, तोहू के इन्हन दिमाग खराब कैले हैं। आई हैं, कहा थे मिस्त्री ने तोहू बना है। मार छोबड़ा फोड़ दे सारा। कायदे से का करबे, हाँ? कहे है, शांति से खाली देखा, आवत है झगड़ा लगावे, हंसुआ है, कुल कहो यार, झगड़ा का लगाए थे, जब एक छोट एक बड़ा हो, तो हर मेहरारू आपस में लड़त है, इनका हाथ अरे, मतलब तो हम सोचत है कि जिंदगी भर जैसे एक मिला बड़की रह गए, दिवाली के घरे में, वैसे तो उन्होंने चाहत है मड़ई में रही, हाँ? बड़ा बा, चाहे जे ले। अपने मेहरुआ समझौता ना। अरे, तैना ले से कथी जाए दे, वही के जाए दे, लेवे दे ना। खाली एक ही फीट बड़ा है रे, आवे देती कहानी। नहीं समझ में आवता? एक ही फीट बड़ा बेटी जा। तोहू के हवा चाहे खिड़की के। करा मिस्त्री। का तू ले चली समुंदर में, उहीं दिवाई दे, तहाँ बालकनी खवा ले जाता उहीं। उहीं बनवा देता तब वो सही रहा। देखा भाई, तार से घर एक मैटर हो, तोहे से पतोही लोग जितना जने हो बता देती, एक फीट बड़ा हमार काम रहा, हम चलत ही और जाना, गरियावत जो ना, आ भोसड़ा वाले तो हमरे घर तोहे देख। भाग सारे, भाग जाए, नहीं तो मारब ना। ये देखा, अबला तू सब ना बनवाए ले जा घर, हमहू चलत हई सारे के ही मड़इये रहे, ठीक ना? और यही सब तू सब मड़इये में ठीक रहा जाबे। हाँ, जा, बहुत धमकी जिन देवे। धमकी जा रही है तब ना, तब जिन कहू कहाँ है चुए ता, देखा मुंह दो के तनी, तब ही जिन कहा आऊ। चला, हम ना जब कहा बस। हाँ, कहीं नहीं आई। जा तो हूँ, और अगर एक जने हमें कह दे कि हाँ सरपत काटे के और हो पन्नी लियावा तनी तोप देना, तो समझ लू। फैल का खेल है। तू ना रहा तू फैल के, दिन भर सुतित रहा तू। चाहत रहा बड़का, बन ये बड़का। तो ना चाहत रहा, मैं चाहत रहा ना। चाहता तो ही बर्दाश्त करो, तू काहे ना करू बर्दाश्त? तू छोट है, बर्दाश्त ना करो, तो हम कैसे बर्दाश्त कर ले? नहीं जा, एकदम एसी खावा मिली, ले लू बाबा, जाए मड़ई में लू एसी खावा। हाँ, तू का पक्का रहबू का? हम पक्का ही रहब, पक्का में रहब, समझू? हाँ, तोहार बाप बनवा के दे है ना, मैं बाप बनवा दे, का करबू तू? का कर लेबू वो तो तू? देखा था बनवाए हैं। हाँ, बनवा दे, तू का कर लेबू? देखा था। उहे खाली देखात, देखात, देखवाई देब, पता चली जाता ना दुइये महीना में। दुई महीना में का पता चले? ला, रहा आराम से, लिया खटी बिछाओ तुरंत ही। तो ही लिया बिछा सुत जाओ लड़किया, अब बोला ले अपने तीन ठो जोन है, बता तो तीन जन हमने आए बड़का दिन भर टांग फैला के सुती रही हैं। कूलर लगाए ला, एसी लगाए ला। के आज कमवा करे बतिया, तू दिन भर टांग फैला सुती रही हो हम। ना, हम ना करी, तू ही करा तू। कर तू तो ऐसे हम करी ते देखा। हम करत ही काम, देख ला पहले, तू करत तो ऐसे ना रहतू। अच्छा। हाँ, अच्छा। जब चोराए चोराए खाबू तो कहाँ से देही दाना लागे? नहीं तो खिलाए खा, मैं मोटाई गयो गेंडा है। तबे चोराए चोराए खाबे करत। अच्छा, फालतू बोला दिन चली चला के समझ। फालतू का बोलत है, सही बोलत है। जैसे अपना वैसे आदमी। हम। तार बहुत निक है ना? हमार निक तो है ये, तो कौन से कमाई बोलत है, समझू? तू ही निक हो, तोहरा आदमी नहीं निक रहे। हम झगड़ा करत हन, तू का करबू? हमार ना बोले, त एको शब्द ना बोले। ज्यादा बकवास नहीं करे, मारा भने का खात नहीं सही हो कैसे जाए। मारबू? तू मार देबू हमें? कैसे ना मारा? तू मार देबू? तो भले एक आँख लगा दे। हमें? एक आँख लगा दे। लगावा। लगा। देखी केकर हाथ जवान है, देखी। तो जा पहले हमें। रुक, पहले मोबाइल धर ले, तब बतावत ही। मोबाइल तो हम, रुक जा, रुक जा, तो हम, अरे, मोबाइल के फुटी हमार ना, मोबाइल के फुटी तो सही हो जाऊ। अरे, अरे, अरे। छोड़ रे। हम मार करे, बाबू। कैसन तो हम मार कैले रे, वहाँ जाते मन तो। घरे बिना मार करत हुआ। घरे बिना मार, बाप रे बाप, अबहीं कुछ बना नाहीं, न एक पिलर, न नक्शा, कुछ ना बना, तब से तोहर सबके झगड़ा चालू होइ गया, हाँ? झगड़ा कैसन चालू होइ गया? हे भगवान, उहै कहा गा ना हो, जब भगवान तोहसे सबसे पेश ना पाएन, त हम त इंसान है, हमरे कवन औकात है? तू सब आपस में मार कैले, काकरे घर बने, काकरे दुआर बने। उहाँ से आवत है, वो मिस्त्री के छोड़ के आवत है, तोहई सबके देखत है यहाँ जैसे बिलार कुकुर भय हऊ। हाँ, तू है कोई पहले मार करत ना, कि हम मार करत? करत है कोई। तो तू ना संतोष कइ सकत हऊ? हम का संतोष करी? संतोष करत है। के करत? ये कमाई कमाई देत हो, संतोष ना करबू ते। सुनो भाई। अरे कुकुर, खड़ा हन। कुकुर तू जिन बोला। मिस्त्री बोलाए दिन तो जा, जा बाहर गए, कमाई कमाई भेजत, उतना दिन से तो ना है। अरे बाप रे, का बताई हम, ई तो मेहरारू से हम पस्त होइ गए। अब जाबू महारानी, जाबू कम से कम। ना जा, तू का करबा? तब जाना तू हमार का ई हथवा देखत हो, मारा तुरंत धरती पे गिर जाबू। केस कर देबे, बंद रहा, जाबे चक्की पिसबे जलिए में। अरे महारानी, केस जिन करा, या हाथ जोड़त है, जा सुता। गद्दा लगाए हो ने, या एसी वाले घरे में गद्दा लगाए हो, जा सुता। जेठौत है, जेठौत मतिन रहा, डर के हल्ला मत कर, तब तो हाथ जोड़त है, या हाँ, ये पूरा मेरा बंगा तोहर ये छत बना हो, जा एसी वाले रूम में रहा, जा, जा। और तू महारानी, तू जा ना, तू अपने कूलर वाले रूम में आराम से सुता, एसी लगा है, फाइल कैसे आराम से हवा लग सुता। और तू सब मुँह कबहू न देख पाइबे घरे दुआरे के। जाबू अब खड़ी रहबू। तब बात का है यार? तब बात ना है, ये निकालू ले ये। पता नहीं कहाँ के मेहरारू आ गए हैं।